कितने देबे बतावा, हम जल्दी साइकिल वाइकिल लेके आए, ले जाई, साइकिल गंदा करे। समझदारी बा, ज्यादा दिक्कत है ये। कितने लेबे? अरे यार, ये हमें दोनों के दे दे 2000 रुपये, 1000 रुपये लगा देते। इन्ने के? हाँ। अरे यार, बच्चा है, कितने का? नस्ल देखत है, इन्ने की कौन नस्ल है? हैं? कौन नस्ल बता सकत है? अरे, ये तो नस्ल है, भेड़िया नस्ल है। भेड़िया, जाने? राजस्थान से लेके आए दोनों के, तो पता है कुछ? अच्छा, राजस्थान से। तब तो। चला ठीक है, ऐसन करा। समुद्र में तैराक नहीं है इनके, तो ये जानकारी मतलब कितने बेचबा यार, हमें और हमें जगह जाए, ये बताओ। 5000-5000 रुपया लागी दाम, बताओ। 5000? हाँ। अरे राजू, 1000-1000 रुपया कम में हमार बची का, 5000 रुपया कहाँ दे दे? जिसकी आया वैसे चला जा, नहीं तो साइकिल छोड़ के रख लेब ने, तो तोरे समझ में आ जाई। एक 2000 रुपया में तू 1000 रुपया देबा, बाद में पछताबा कि कहाँ रहन। अरे तू रहा दे, बल्कि इन्ने हमरे घरे रहिए, खइए पिए जिए, बढ़िया रहिए, और कम से कम फलिए फुलिए तो। मतलब बेचबा ना राजू? ले जाके तुरंत हलाल कर देबे। अरे यार, हलाल कर देबे, कारोबार हमारा, तू तो करबे करब। चला ठीक बने, बेचबा कोनो बात नहीं, लेकिन लिख के दे देता ही। तब दूसरा तू देख ले। जा तो यार, 1000 से ज्यादा तो क्यों नहीं मिल दे भैया, 1000 से ज्यादा तो क्यों दे नहीं। जा मत दे, कोनो बात ना है, बहुत बहुत। चली देखे तनी, है छेड़िया बहुत बढ़िया लागत है यार। सरवा यहाँ गोसया ना है, बहुत जबर जबर है यार, उससे बढ़िया है, इनमें मस्त है, मिल जाती तो आज एकदम जान लेने, पूरा जान लगा आज हमार, आज बोहनी बट्टा बढ़िया होत। चला आगे चल के देखित के बात है ना, हम लौटानी देखित के होई तो बात करो। काकी। का भैया? अरे हमका छेड़िया तोहरा का खियावत हो कुछ? अरे सब कचाट बाटी हमरे। अरे चाट बहुत दमदार है। हमरे पतोहे के भैया नैहरे से लिया आइल बाई। नैहरे से लाए बा? हाँ। का होई कि नैहरे से लाए बा? बेच दे, जौन है छेड़ी है, जौन है समय सीजन डाउन चलत बा, 300 रुपया किलो एकर मीट जात बा। अब एकर अक्का कै कै बेचबू, ये दे दे, तू चारो दे दे, तू ले चला जाई हम। अरे नहीं, मार पतोहिया आई भैया, तब बेची है, हम न बेचब। हाँ? पतोहिया हमार आई तो पतोहिया का मालिक तू है, पतोहिया? हमें बोले लगे तब। बोले लगे? तब? ऐसा करा काकी ने, हाँ। हम तो यहाँ बताई, बीड़ी उड़ी दे दे, 2-4-10 रुपया अपन पिया। अच्छा। ओकरे बाद हमें दे दे, बिहान के जनते हो आजकल बीमारी चली बे, दे दे, चारों को 2000 रुपया दे देत हई। चारों को 2000? हाँ। अरे बप्पा रे। अरे, तबन देबै के न करब हम। अरे, 8000 ना काकी, तू पछताबू, जान लग बहुत बीमारी आए बा, कुछ जान लग समझ नहीं आई, तोहरे 2000 ले ले, बहुत बा। तोहरे दे बीड़ी सूखा पीबू, तोहे कौन खर्चे है, आराम खाऊ पी, बहुत बताओ। ओहो भैया, चार छेड़ 2000 देत है, बतावा ले। देखा काकी, ऐसा ना ने, चला थोड़ा का हम बढ़ाई देत हई। हाँ। हाँ, 500 रुपया और बढ़ाई देत हई, तोहे तो बीड़िया पिए पैसवा देत हई, आऊ कभी काल मिठियो ले जाऊ। हाँ। आराम से कहू, पता चली, आराम से पतो है, तू खाऊ आराम से। अरे, हमार पतो भैया झगड़ा कर लेई। झगड़ा कर लेई? हाँ, ना, कहीं। काकी कुछ न करी, काकी ते बात मान। तोहरे घरे हम आई थे, बहुत बार आए, तोहसे छेड़ी लई गए, कहूँ शिकायत पाऊ है? नहीं, शिकायत बढ़िया, हम जान ला कथुआ है, जौन कसाई, जौन है, अब बेचा के हम ले चली, जे टाइम बहुत होई के बा, हमें धंधा करे के बा, दुकान उकान खोले के बा ना, जल्दी करा। ओ भैया, हमार पतोहिया कुछ कहा तब? नाही पतोहिया काकी कुछ न कही, अरे पैसवा ले ले जानू, पैसवा ले ले जौन है, हला चोरी से लेके रख ले। और जौन है पतोहिया तोहिया बीड़ी सूखा बीदा तोहे 100-50 अलग से दे देत है। अच्छा। पकड़ा, आराम से, आराम से, आराम से अचरा में गठियाई लूहू। हमके गिरी उरी हम ना जानी, तोहे हम दे दे 2000 रुपये। ले जा। हाँ? ले जा। ई वजह तोहे पैसवा कम देने, चारों पैसा ना दे। ले जाई? लेकिन 200-400 हमें चोरी से है। चोरी से? हाँ। हाँ, तोहे 200-400 रुपया चोरी, बीड़ियो पियावत है, चोरी से लेबो करो। ए, ए, जल्दी, जल्दी चल, नहीं तो आई जाएंगे पैसा पतो। बहुत जबर छेड़ी रखे, तोहार साथ छोड़ नहीं दे। अरे तब का, रोज 1 किलो दाना खियाई ले। अरे बाप रे बाप, अरे काकी, चला पहुँचा दे तो बहुत हो काकी। चला अच्छा, अब जा जानू, जा हम लोग जात हई। जा। जा। आ, आ, बोला ना तब चला गया, पूरा घर छूट गया। अरे, एने घसिये से डाले बा माई, भुसवो से ना डाले। अरे, चार छेड़ी रही, तीन। ए माई, माई रे। का भैया? अरे, चार छेड़ी रही, तीने कैसे बाटे? ये कसा रहल भैया, छोड़ के ले चल गल। बेच दू? हाँ। कितने में बेची है? 400 रुपया दिहे। 400? हाँ। अब बताओ पतोहिया जौन है, हमहू के न जिए दे, तोहू के न जिए दे। का करी भैया? जौन का तू झगड़ा करत है ना, हाँ। ले वो घरे घरे जाए का तू झगड़ा करत है। हाँ। अब तो न तोहे के जिए दे, न हमही के जिए दे। कहाँ तक गए? अरे, यहीं दुकान पर पहुँचा गई है भाई, जा छोड़ लिया। अपने मन में बेच दी, चली देखी कहाँ पर। हाँ। ए, ए, कहाँ लेके जात है? का? हमरे माई के बहकाए के लाए है के? का? हमार छेड़िया। पागल है, बहका के लाई, तोहार माई बेच दिन, तसने बहका के लाए। कितने में लाया है तू? कितने में का लाया? ये दे 400 रुपया में। तब 400 रुपया में मिली? बहकाए के लाए, छोड़ दे ना तो भाई, तो साइकिल उकिल कुछ छोड़ लेबे। छोड़ा ना भैया, तोरे माई से हम लेके आए, पैसा दे के लावत हूँ, 400 रुपया। बहुत बढ़िया दाम दे, छेड़िया। बुलाए, पूरे गाँव वाले बुलाए, 400 रुपया बिचाई। का? ये? अरे राजू, तुम आज का छेड़ी की बीमारी आए, रोज 400 रुपया मिल गया, वो मिली। मार, मार ना, हमार छेड़ी सही बा। तब का बात? और माई बेची ना, तोरे माई से लेके चोरी थोड़ी करके लावत है। काहे के लावत है भाई? का बहका के लावत है? छेड़िया हमार। छेड़िया ना बहका, अपने माई चला पुछाए दे, बहका के ना लाए, छोड़ा, मैं जात, हमार धंधा टाइम है। के नहीं तो जनता ना है, अब हमार मेहरारू आ जाए, तब तुम्हें मनई बनाए दे। अरे यार, धंधा टाइम में, बात माना। नहीं छोड़ा। हाँ? छोड़ा। अरे यार, बोनी टाइम में तू हमार तो धंधा खराब कर देता है यार, 400 रुपया तोर माई बेची, तू आ कहते हम ले जा। 400 रुपये में छेड़ी ना बिचाई ने। तब कितने बिचाई? सस्ते में ले जाते हैं, बहकाए के मेरे माई के। कितने में बेचबे? अब के तू छोड़ा, के वापस ले जाते हैं। के? हम ही। हमार पैसा दे दे, लेके जाता कहाँ 400 रुपया? चलो, तोर पैसा दे देबे। हाँ? तोरे दुकानी पहुँचा दे तोर पैसा। का पैसा? तब का? जा ले जा, लकड़ही छेड़ी है, जाने, जाना था कितना जान बे में। हम ले जा, घाटा में पड़ी। अच्छा। जा, उधर दे दे तोरे माई 400 रुपया। बहकाए के लेके जा, बीड़िया तू पिए पिए करे, बहकाए के ना ले जा। छोड़ा। का छोड़ी? छेड़िया। छेड़िया छोड़ दई? छोड़बा ना तब मनई बोलाई, फिर अबे लतियाई तू है। लेकिन एक बात ये ध्यान रख ले है, इतना देर जात है छेड़ी लेके हाथे छोड़ के बोनी के टाइम में, जान ले हम बहुत खराब आदमी, एकदम ऐसा अनजान तू हाँ, हो जा, तू बहुत खराब है भाई। हाँ। जितना चालाक है तू, हमार लाख पैसा। जात है ना। का बेईमानी करके ले जात है? और का? पागल है, बेईमानी करके ले जात है, राजू खरीद के दुनिया भर सामने के ले जाते हैं, तोरे माई कैसे पागल। अरे राजू, 400 रुपया में छेड़ी क्यों बेची? का? क्यों बेच दे? चला, मैं देवा 400 रुपया में। का? छेड़िया। अरे, इस समय बीमारी चली है छेड़िन के, दाम कम होई गए छेड़िन के। चला, मैं देवा 400 रुपया में। का? छेड़िया। कितना लेबे तू छेड़ी? चला। चला, ठीक है, लेके जा, लेकिन हमार पैसा लाके चुपचाप दुकान पहुँचाई दे। चला, ठीक, पहुँचा दे। ऐसे जिन करा ना, दोबारा आइबे तो लात खाबे। अरे, ऐसे न करा, तोहार माई बेचे रही तब ऐसे थोड़ी न करत है। जा, ले जा, अच्छा, कौनो बात ना, 400 रुपया दुकान में लाके पहुँचाई दे।